अरे महारानी, बोलबू तो चार कदम अगवे रहबू, अब बस गोड़वा में मेहंदी लगाए ली हुए का चले के दाई? चलते चलते थक गई हूँ, एक तो इतना तेज धूप है, ऊपर से पैर दुखने लगा। महारानी, कहत ही धूप लागत है, कहे ना कि ठंडी में चला जाई, लेकिन तोहरे उतहिली मारे रहा। अब कहियो ना एकतान नहीं, चाहे ले चलो अपने गाँव, ले चलो अपने गाँव, तब चलो हमरे गाँव चलो। क्या हुआ, इतना घूर घूर कर क्यों देख रहे हो? लड़की नहीं देखे कभी क्या? देखेन तो है मैडम जी, सोचित है कि इतना मस्त लड़की इतना तेज धूप में का करत ही। मैं अपने ससुराल जा रही हूँ। अच्छा, तो आओ चला बैठा, छोड़ दी ना। ना जी, अपने हस्बैंड के साथ जाऊंगी। अरे मैडम जी, इतनी चेहरा दिखाओ तो। नहीं, मैं चेहरा किसी को नहीं दिखाती। अरे दिखाओ, का भाव खाती? मैं नहीं दिखाती। अरे भैया तू? तो छोटकउआ हियाँ का करती रे? कुछ ना, पा लगी। खुश रहो। अरे भौजी लगा का परेशान कर दे? कहाँ पर? तब का वो गले वले लागत रहो, मुँह खोलत रहो? भौजी? तब भौजी तो घर आई। नवा लायन है। अच्छा, ब्याह के लायो का? हाँ। तो एक आध ठो हमहू खनसंती ले होते। हाँ, वहाँ मेला लाग है। अरे ले तो एक बाजार लाग है, वहाँ चली, ऐसे बांध ले चली। तोहरे एक ठो ही तो दूसर को ले आयो है। हाँ, तो हमरे चेहरो पर आई, देखा तो चेहरो कितना नीक है। चलो गोड़वा तोहर छुए, ला भौजी गले में। ठीक, ठीक, छुआ तो ढकेल, जब सार जाबो, गिर जाबो खलवा जाए के। गले में ले जा। चोटिया साले, क्या करे? सर, वो दुई ठो अपना ले आए, हमारी एक्के नहीं जुगाड़ होत है। चलो, चलो, आज घरे भौजी से बताइत है, होइ सकत है कि जाने इन्हीं जेका लायो है, तेही हमरे पाई जाए। चलो, आज कूचा जाबो ससुर में। बताओ सार, हमरे एक्को मेहरारू ना, ओकरे दुई दू ठो। काका, पाए लागी। पाए लागी भैया, अरे के हो भैया, तैबे उठाओ तो। अरे हम होई छोटन हो। छोटन, अरे बैठो भैया, छोटन, तैबे उठा दियो तो ई हाइड्रोसिलिया हमार जैसे लौकी बढ़ गया है आज बहुत। हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ, न, खड़ा ना हो, नहीं चिराए लगी। रुक जाओ, तैबे, और कहाँ रहे हो, का हाल है? हरनिया उतरी आवा। हरनिया उतरी आवा भैया, अब का कहूँ गए रहा बम्बई लड़कवा कमाए। हाँ, हाँ। और लौट के आवत तो लेके कहूँ ऑपरेशन ऑपरेशन करवाए देते। अच्छा, अच्छा। बहुत बुरा परेशान कर रहा था। अब जैसे खड़ा हो तो कमरिया मरिया जो है तो खड़ियाई देख लियो तो इधर। लाओ, लाओ, खड़ा हो देखी। देखो। ऐसे कमरिया हिलाए कुछ नहीं तो जो है वो हाँ, वही, बैठ जाओ। बहुत परेशान है। तो बताओ, केस का है, तुम्हें कौन दिक्कत है? आ ना भौजी से ही काम रहा, कहाँ गई? हाँ, तो घर आई थे, रुक जाओ। पतोहिया रे। हाँ, बुलाओ, बुलाओ। ए, पतोहिया। बुलाओ, हम बैठा। हाँ, बैठो तो, तब हम घर आई थे। पतोहिया। आवत ही। नाई बोलत ही हो, कहाँ ही? अरे, कब्बे नहीं चिल्लाई थे, कहाँ रही हो? नमस्ते भौजी। घर में का हुआ, बर्तन भाड़ा साफ सूफ किहू? हाँ, होइगा। सब साफ होइगा? हाँ, तो ठीक है भैया, बताओ तू कहाँ का? अरे, हम ही काम रहा है ना, काहे कि आरती क थरिया वरिया सजाई लियो। ये केस भैया, आरती क थरिया हो? अब वो का, इन्हें या तो इन्हें बतवाई, या तो तुहीं बतवाई। तो नहीं, उन्हें बतवाई लियो। आरती क थरिया वरिया सजाई लियो, धूप अगरबत्ती सब तैयार कर लियो। का होई आरती के? आवत है, भैया आवत है। तू का नवा नवा आवत है, जो आरती के थरिया तो सरियाई ली? अरे भैया तो नाई नवा आवत है, भौजी नवा आवत ही। भौजी? भौजी केस हो? भौजी केस बात करत हो यार? भौजी बियाह कैलेन भैया, वह दूसर। आय? हाँ। ई बियाह काहे कैलेन भैया, जब अबही तक के जो है ना फोन फक्कड़ आवत रहा, दुल्हनिया तने बतुआत रही? हम फोनवा लगावत रहनी तो बोल रहे रहनी आए के, तो कहत रहन कि मालिक छुट्टी ना देत है। तू मालिक छुट्टी नाई देत रहे कि ऊ छुट्टी नाई देत रही, ओसे नाई आवत रही। होश हवास में हो कि झूठे बोलत हो भैया? अरे हम एकदम होश हवास में हन, वो दूसर बियाह कैले ही, इनहू काम बट गवा, आप जान लियो। अरे बट गवा, लेकिन अब हमार लागत है हाइड्रोलिया वाला ऑपरेशनवा कट गवा का? अब आधा बर्तन तू माजो, आधा वह माजे, आधा घर के काम तू करो, आधा वह करे। अब जान ले सब तोहार दुख परेशानी खत्म। ए दादा, हमार सच में लावत है? हाँ, हाँ, सच में लावत है। अब उते हुई हैं, अबही सथवे मिलके आइत है। अच्छा, तो बस देखो तो जौन है, देखो कहाँ जौन है, तो लाओ तो फोनवा है, लिए, फोन लिया हो भैया? अब फोनवा हम ना लिया हन, अब वह आवत हुई हैं, अब हम जाई तब, हैं? तब जाओ, का करी भैया, जौन तू समाचार दे गयो है कि हम तो सोचे ना ऑपरेशन करा लिए भाई, लेकिन ऑपरेशनो के लागत है, वो दूधी मेहरारू कैलिन तब फोन में हो पाए। आई हो दादा, अब हम का करी, हम तो बर्बाद हो गइनी, दहिजरा पुतहु दूसर मेहरारू लावत है। ए भैया, का काका? अरे सही कहत हो, झूठे कहत हो? अब्बे अउते होइहैं, कहो हम यहीं लुकात नहीं, यहीं रही ना जाई। नहीं भैया, अब हमहू कुछ शक लागत है कि ना हुए, हम तो सोचन है कि अउते तो ऑपरेशन ऑपरेशन कराई देते। बस, बस, अउते होइहैं। हमरो जौन है लौकी घर जौन है कुल निचवा, अब हम चली नहीं पाते, चलाए दिखाई दियो तो बस। ये देखो। तो बैठाई दियो। बैठ जाओ, बैठ जाओ भौजी। हम जौन है ना ज्यादा देर नहीं चल। पहरुआ हरुआ तैयार कइ लो भौजी। हाँ। अब हम नाई जाबे, अभी हमहू तोहरे सथवे रहबे। हाँ, ते भर देख लेते भैया, हाँ। जाते ते भर देख लेते। जाइत हवा, घरे में जाइत है, पहरुआ हरुआ हेर के लाइत है। नहीं, ते भर देख ले, वैसे कहाँ आवत है, ते भर लेके आओ। अउते होइहैं, घरे ही तो होइहैं काका। हाँ, तब तब? ठीक है। देखे, हाँ। वो गवाह सार बताए दीस होई घरा। अब ते ज्यादा कुछ बोले ना, हैं? ठीक, ठीक। देखो, सरे को कुछ गन्ना न लिया खड़ा है वो। ठीक। हाँ। नमस्ते अप्पा। नमस्कार भैया, हे छोटकना। ते जा अपने दीदी को उठा तो। खड़ी हो जा। अरे तो। दादा रे, दादा रे। खड़ी हो जा। अरे हे देखते, हे लो, ये कहते पहिरा देते जो नहीं हमार अरे बैठो अप्पा, बैठो। नहीं, पहिरा दे, पहिरा दे, पहिरा दे। अरे बैठो। अरे ई हाइट लखिया हमार। अरे ओका दवाई वाई करवा देबे, बैठो। दवाई करवा देबो। लाइन है सुई दवाई। हम सुने ना कि ई कौन जौन है, ई के हुए? मेहरारू है हमार अप्पा। मेहरारू? तब तो ई मेहरारू करे गयो रहा। वह मेहरारू हो तो वह के हुआ है? इन्हों मेहरारू हैं। बराबर बतावा करो। हाय बाप रे दादा, ई जौन है, दू मेहरारू कवन मेर कइलियो भैया? देखे, वो कहत रहे झूठे कहत हो, या देखो समन में। नहीं तो सही कहत रहे। कमी नाहीं रहा, फायदा है तोहारो महा, कमी का है? का फायदा है? का फायदा है? हाँ? बहुत फायदा है। अरे फायदा वायदा कुछ नहीं, फोकट के चढ़ा सार मार बाबा, दो थप्पड़ तू बैठ जा। अरे तोहरे दू जना लड़बो यार कि हमरो सोचबो कुछ भैया? साले, बिचवे में कूदा रहा था। देखो अप्पा, ये महा तोहरे फायदा है, जौन तू कहत हो बीमरिया उमरिया है ना, वोका खरतिया का लाइन है। ई तुहें दवाई खवाई, ऑपरेशन करवाई देबे, तो तुहें रोज दवाई खवाई, रोज संझा सुबेरे उठाई बैठाई। दवाई नहीं लाड़। ओकरे ऊपर तो खवाए लायक हम ना रहनी। तू जानत ही पढ़े ही? भल्ले से नहीं पढ़ी, डॉक्टरो बताता ना कैसे। अब मान ली उल्टा सीधा खवाई दे तो बप्पा के वह गड़बड़ होइ जाए। अरे भौजी रंगस बताई दे, पियर का अब खाए के, हरियर का अब खाए के। अब यक्के में रउआ चार गोली होइ जाए तो? ए भैया सुनो। चार गोली होइ जाए, खाली बहाना पाई। तू सार कला बनाओ ना फालतू में, बीच में आए हो कला बनावत हो। हाँ, लियो, बीच में हम बोली थे तो बेकार तो हो ही जावे। सुनो बताई दी, हम ओकरे हाथे के नाई खाबे। वो अभी नवा नबेली आई ही, कहूँ जहर माहुर दे दिया, बस हम जौन है चित होइ जाई। हम ये जौन है बड़की जौन है दिए, तो वह दर दवाई हम खाबे। और तू कमा के लाओ 2-4-10 हजार रुपया कि जौन हमरे जौन है निचवा के हाइड्रोलिकिया नाई है, इहे जौन है चलो ऑपरेशन ऑपरेशन कराई दियो, हम ठिकाई जाई। और तोहरे जा दुनिया में यह कमाओ खाओ, ऐसा नाई मतलब है। और तोका ना मालूम रहे कि का शादी भय है? अरे झगड़वे कइ लेबो दुनो जने। तू चुप नहीं तो मार के गांड फाड़ देबे तोहर। वही दोहर दियो, चश्मा उश्मा टूट जाए सारे। आवा है लेके। मारा सार, तू हमरे पीछे जब से तू देखे हो है मेहरारू, लाइन है नवा, तब से तोहार सार टोना कलबलात है। ओका ना बोलो, ठीक है? ना मालूम रहे तोका? हमें नहीं बताए थे। नहीं बताए रहो? बताए ना, कैसे ना बताए? जियरा माने तब तो। बताए ना इन्हें, कहन ना हमरे घरे एक मेहरारू ही, पढ़े लिखे ना आई ही, लेकिन ही। तो ये कहिन कि ठीक है, हम पढ़े हन। हम बताएन एक मेहरारू ही, चार ठो लड़कियां हैं, गदियरा हमरे के खेलत है। कहिन हम लड़कियन का देख लेबे। और वहाँ फायदा तोहरे है मेहरारू, फायदा तोहरे है। फायदा है, हमार का फायदा है? बतावे दियो तब, मुड़वे चिल्लाई लेते तुरंत है। थोड़ा शांति से बात करो, बैठ के अब बस राती में हम दोनों जने बैठ के शांति से बात कर लिया जाए। हैं? और जैसे ई खाना बनाई, तू खाली बर्तन धोए दी, जैसे ई खाए ली, तोहार गोड़ हाथ दबोड़ दी, भैंस के गोबर ओबर बहाए दी, ऐसे उठाए उठाए के। केकरे साथे रहबो? 6 महीना तोहरे साथ रहब, 6 महीना तो उसके साथ रहब। दीदी। भागो तो हूर देबै इनिया से। मार, मारे गन्ना, मार, मारे का, मारे गन्ना जौन है। दीदी, दीदी। लेके आए हैं जौन है, ओका, जौन है वो। मालूम रहा कि चार बच्चे हैं, तब वो इनके आग लाग रहा। ये मेरे को पसंद आ गए थे। पसंद आ गए थे। अब कुछ ना है, जौन होई गो, होई गो, दोनों जने मिलके रहो। अब बप्पा? कहाँ बप्पा रह गए हैं? हाँ? तेरे मारे मार जौन है। ए, चुपवा दे। करे। चुपवा दे। देख जौन है मारी, जौन है नाक कटाई दी। तो ई कुल तो ही लागे, चढ़ाए रहो मुड़ो तो भोगी के, हाँ? हम का चढ़ाए रहे ना, बम्बई भेजे ना, गवा रहा, कैदा कमाई के लेके आइबे, तुम्हें कुछ दिए पैसा कौड़ी। ले जाओ, हो, ले जाओ झांगड़ा लायक खड़ा कर अपने घर में बेडा पर बैठाओ का। अब का हम का करी? बेड है, ऊपर बैठ भी ना जाए। बेडा तहार हुए, घर हमार। घर तोहार है, बेडा तो हमार है ना भाई। हाँ, तो बेडा पर यहाँ हमरे रूम में ना आ रही, जहाँ से ले आए हो वहाँ ले जाओ। हाँ, ना रही, ना रही, ना रही, तब तक यहीं बाहरे सोवे। बाहरे काहे सोई? और नहीं तो जहाँ से लाए हो वहाँ ले जाओ। वहाँ काहे ले जाबे? तो ना ले जाओ तो हमरे रूम में ना। वहीं सोइहैं। ना रही, ना रही। ऐसे कैसे रहनी? सोइहैं वहीं। ना सोई। देखा कि कैसे सुहावत हो तू। मान जाओ दुल्हन। वहीं सोई। सदिया करे से पहले बताए रहे उनका? एको फोन लगाए ना, तोहार मोबाइल स्विच ऑफ रहा। स्विच ऑफ रहा, स्विच ऑफ रहा, तो तू हमरे लगा लगावते हो, हमें बतावते हो, हम कहें, बात है। रतिया में तू कहाँ सुन पावत हो? अरे हाँ, तो कम सुनी थे। स्विच ऑफ रहा तो बाद में चार्ज ना भय रहा। तब लगाए ना, वह तुरंत सदिया होई गो हमार। शादी की हो रहा तो हमका बताए रहा? बताए ना, फोनवा कही तो स्विच ऑफ तोहार रहा। तो फोनवा स्विच ऑफ रहा तो बाद में चार्ज ना भवा रहा। अब तो वही लगे सदिया हमार होई गो तुरंत। तो सदिया होई गो तो जितना दिन से तू बतुआत रहा, पहले ना बतावत रहा हमका? बतुआत रहन ज्यादा दिन से, लेकिन अब सदिया होई गवा, जैसे कहिन कि सदिया जल्दी करवा, कइ लियो, हमें देर होत है, तो हम कहन लाओ कइ ली, बाद में बताई दिए भाई, कौन दिक्कत है, कौन हुआ रिसिया जाएंगे। अच्छा। अब वैसे तोहार उम्र होई गवा है ज्यादा, तो हम कहन इन्हें लटाए दियो बाहरे, और उन्हें जहाँ तक लटाए के सवाल होते, उन्हें लटाए दियो हमरे लगे। सार तू वही में लाग हो, वही में लाग हो, वही में लाग हो। छोटकना, ये तो का कहा थी? का बप्पा? ये का कहा थी कि वो तोहरे लगा लटाई दिए? अब कुल सबे खत्ती मसला बाझत है, वो बियाह तो कई लाए। तब तही ना हुए, जौन है ओकर दिया, जौन है तही संभाल ले, वो पुरनकी जौन ही परेशान। हाँ, तब तय दोनों के रखबे। सठियाए तो नहीं गयो? तब तय दोनों के रखबे। तब का करे, ओकर लाइन है घर में फोटो सजावे खातिर ऐसे। तब जे देख ले, जौन अगर दोनों जौन सहमत हुए तो दोनों के राख, हमें नहीं मतलब। मान जाई। हाँ, तब जा, तब थोड़ा, थोड़ा बप्पा तनी में खटपट हुअत है। हाँ, तब कोनो नवा सामान देख लेत ही मेहररुआ ना, तो चिढ़ जात ही। दे, संभाल ले, संभाल लेते अपन जौन में। और सुनो बप्पा, वो बेगवा मा जौन लाई नाई ही, हमार रुपया लाई ही। रुपया लाई ही? हाँ। तब तो हमार इलाज कराई दे, हम वही लंगिया होई जाई। वही करती तो आज रतिया कौनो मेर तू काटो, हाँ, हैं? हाँ। बड़े सुबेरे, जान लो 6 बजे तू कुल्ला मंजन कइ लिहो, ओकरे बाद सुबेरे हरसा हॉस्पिटल चला जाई, हैं? हाँ। और डॉक्टर प्रभाकर से उतरौला में ऑपरेशन करवाए देबे। तब तो ठीक आई जाबे एकदम से। अरे, अरे एकदम लौकी घत है, एकदम ताने रहा था, ये हम जान लो, इतना बड़ा फैला होई ना तो सुसुक का इतना बड़ा होई। चलते बस चलाई दिखाई दी, चाहे भैया नाई देखे, तू नाई देखे हो ना? देखे ना, अरे तू बैठा रहो, बुजुर्ग आदमी हो। नहीं, अब वो चल नाई पाई। अरे, तू अब बप्पा बैठा रहो। साले तो फालतू ना बोले, बीच में ना बोले। डांट दियो हम तब से कुछ। हाँ, तो बीच में ना बोले। तै जाए हरियन देख ले, हमारे बैठ गई। सुनो। अब दिया कैसन है कि हमार काम में बहुत लागत होई। चलो, घर में संभाल ले। घर में बैठो। ले चल तो, ले शरबत बना के लाओ तो पी ली तो। घर में जाइए भौजी। हमरे रूम में ना जाई तो ना जाई। तोका सुलाए के तो जहाँ मन तहाँ सुला, बाहर सुला, लेकिन हमर रूम में ना सो। अच्छा, घर में ले चल, ले चल घर में, हम लाए हैं कि तू लाए हो? अरे तो जैसे ओकर घर के रस्तवा नाई मालूम है तो ले चल। तोका भी नाई मालूम है? तो चल। ना ले जाओ, ना जाए। दोनों जने ना ले जाओ, हम ले आ जाए। लाओ। हाँ, ले जा। ये सही। यार, मरा जात है सार, तब अहिने गोंद घर लगा है पीछे पीछे। चल ले। मुँह है, मुँह। ए बप्पा, दई दो 2151, देख लियो मुँह देखौनिया, खोल दियो मुँह हो। मुँहा नाई देखाई, सुबेरे देखाई मुँह। बप्पा जब ऑपरेशन करवावे जइहें, वही लगे मुँह देख ले हैं, ऑपरेशन करवावे चला जाई। नहीं, ठीक है बच्चा, तू जाओ, जौन है तू कहे हो तो हम समझ गए। हाँ। अब तू सुबेरवा हमें ले चलो। फाजिल बात नाई बोली है, जानत है बप्पा। हाँ, तब जौन है समझ गए बप्पा के बात, हम समझाए दिया ना। हमार करवाई दियो, हम जौन है देखत हो। चल, चल घर में चल। कुछ कहीं नहीं किया। यह बैठा है, हेरा जात है हुआँ, यह बिटिया घत कढ़ाई। का भा हो? हाँ। का भवा, कुछ बतइबो? ये का भा भौजी? गोली मिठाई? पानी अड़ाई के का? नहीं, पानी ना अड़ाई। हगास नहीं उतरत है? नहीं। तब का भा यार, बतइबो कुछ, बोलबो मुँहा से? चली गई। चली गई? के? वाह भौजी ही तो कहाँ चली गई? अरे कैसन पेट साफ होवे वाला दवाई खाई लिया। या तो रो ना, या तो बताई ना। पेट झरत है। हाँ। कहिस रहा पेट साफ होवे वाला दवाई खाई लियो। तब? तो हम बतिया खाई लिया। नौकी भौजी? हाँ। अच्छा। और घरा साफ कइके लेके चली गई। घरा लूट लइ गए? लइ गए घरा दादा, लइ गए। अरे बाप। तू सच बोलत हुआ, सब लइ गए? सब लइ गए। का करत रहला तू? सब लइ गए घरा में से, सब लइ गए। सब सारे यही चक्कर में होत है। लावा रहन, हाँ। नवा नवा की तोहरे फायदा है। खवाई गोड़ दबोटी। लाग गए पता। अब बप्पो हेरते आवते होइहैं यहीं कहूँ। अब इहाँ बतइहैं, जौन बहुत लायो रहा मेहरारू हुआँ बम्बई दिल्ली से। हैं? कैसन करइबा है? वाह आइ गे, वाह बप्पा आए। करत हौ रे, तोहरे सब हियाँ घरा वरा छोड़े? अरे, यह अपने बड़कनू पूत से पूछो। अरे, का होइ गए रे बड़कना? का होइ गवा? का पुपुआत हिस कुकुर घत? बप्पा कहाँ के नहीं लाई गए? अरे ससुरा, जब कहेन कि का भवा, कुछ बतइबे? अरे भाई, जान आए रही, पतोहिया तो। तब का भवा? बताओ सारे खुल के ना, अबे मारब बीच चप्पल तो जौन है, पर देखत हौ, जौन है, ये छोटकना गुस्सान है, बताओ जल्दी। कुल तोहरे करामात हुए, चढ़ाए रहो मूड़े। हम तो चढ़ाए रहनु, बम्बई गए रहा कमाए, कह रहा लाए के तहार जौन है, कुल दर दवाई कराए दिए बे, और कुछ हमरे समझे में ना आवा, का भे बतइबे? कमाए के लावा और लई गए पतोहिया। अरे, उ रतिया में हम सोवत रहे ना, हमार कहन पेट पिरात है। हाँ। तो तनी भर दवाई दे दे, पेटवा गुजगुजात है। हाँ, तब का भाई? तो वो अतना बड़ा गोली के आनी कौन दिस, कही जी पेट सफा वाला दवाई हुए। तब साफ भवा पेटवा? पेटवा नहीं साफ भाई। तब का घरा साफ होई गए? समनवा लेके चली गई। ये है कहन सार के जवन है ना, जवन है बाहर एक ठो रहबे की, अब वो भूसे में धई के पीटे फार और चला गए सार पुरनकौ उधार। अब बताओ, अब का करी? जौन है कहते हो कि तू ले जाओ तो हरदर दवाई कराई दिए बे। अब कहाँ से करइबो? अब मरी हम वैसे। छोटकना तै उठाओ तो हमें ले चल घरे पहुँचा। मतलब मेर मारे डारत है सारे। ये है डोलकिया वाला देखे तै भर जौन है बहुत। सारे मर गए जौन है, तू ठो मेहरारू लाइके। भैया, हमारा ये वीडियो बनाने का कारण ये था कि आप लोग ऑनलाइन जो होती है गर्लफ्रेंड या उससे दूर रहिए। आपके माता पिता जो कहते हैं शादी ब्याह आप वहीं करिए और देख सुन के करिए, क्योंकि जो ऑनलाइन औरतें आती हैं वो आपको झांसे में फंसाकर आपकी जितनी प्रॉपर्टी होती है लेकर चले जाएंगी। मेरे वीडियो को बनाने का कारण यही है भैया। तो आप लोग ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को सपोर्ट करें और अपना प्यार दुलार दें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें। सो गाइस, आप लोगों को ऐसे ही मजेदार वीडियोस देखने हैं तो हम लोग के चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। तो दोस्तों, मिलेंगे फिर हम अपने अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।